का हो भैया, जय राम जी की। का हाल चाल बा? ठीक ठाक है भैया? वीडियो शुरू करे से पहले एक रिक्वेस्ट है, अगर ई चैनल सब्सक्राइब न करे हुआ तो भैया अरे पहले नंबर सब्सक्राइब कइला। देखा ही ठाए एक ठे लाल लाल बटन लिखा बा, सब्सक्राइब का बटन है, बस उहे बटन के छुई द्या, ठीक है? और छुई के ओका करिया कइ द्या, और वही बगली एक ठे घंटी के बटन है, ओका एक दाईं दबा द्या, और दबावे के बाद ओका जौन है ऑल पर क्लिक कइ द्या, ठीक है भैया? और भैया वीडियो बहुत मजेदार है भैया, वीडियो पूरा देखिया, एकदम पैसा वसूल है। ठीक बा भैया, चला ठीक है। देखा ई डंगरहवा सार 2 दिन से ना देखात बा, का तो तै तो ओसी झगड़ा उगड़ा नहीं कइले है? हाँ, तोहार कोनो भरोसा ना ने, बहुत ज्यादा कुल्हरी बाटे। आई कौन शकल बनाई के बैठी है रे? हैं? ई का बारे? चुड़ैल? ई कहाँ से पकड़ लीस रे तोका? अरे राम हो, अब का करी? देख, हमार पतरकी निर्दोष बा, एका तै छोड़ दे। एका हम ना छोड़ब। तोहार नाम का बा और तै कहाँ से आए है? एका हमका जल्दी से बताए दे। मोटका। मोटका? बोल, तै हमरे घरे कैसे आए है? कहाँ से आए है? अरे हम तोहरे घरे में भेजवाई गए ही। भेजवाई गए है? के भेजवाए है? जल्दी से ओकर नाम बताओ, बताओ जल्दी ओकर नाम। तोहरे पछवारे के मनई। पछवारे के मनई? जरूर ई सार डंगरहवा करामात या। ई सार हमका मिल गए ना, तो एका हम ऐसी जगह मारब, ऐसी जगह मारब कि सारे के पानी ना मिले। सारे तोहरे कीड़ा पड़े, तो ओका सारे कुकुर नोच नोच खाए। बस एक दाईं हमका मिल जाए। एक तो ई मेहरारू ठीक से संभरत ना ने, और ऊपर से जौन बाई, बतावा, भुतई मेहरारू हम कैसे संभारब? का भैया, का करत अहा? सारे पिचासी, तू सारे हमरे मेहरारू के ऊपर भूत कइ दिहा, तोका सारे अबहीं मारब हम। अरे का कहत अहा भैया, भूत उहो भौजी के ऊपर? भैया, ई तू साफ साफ झूठ बोलत अहा। देखा अबहीं हम का करी थी। हम एका छोड़ के ना जाब। अरे भैया, ई तो सही सही भौजी के ऊपर भूत आइ गवा बा। रुका भैया, हम भूत भगावे के मंत्र जानी थी। ओम जय जय श्री जय श्री ता सारे, दूरी खड़े रहो। थूक मारा था सारे हमरे ऊपर, हाँ? है कौन मंत्र पढ़ा था रे? ब्रूम ब्रूम, हैं? देखो कुछ अउबो जाबे करते, सारे थूक देता हमरे ऊपर। सारे तो मुँह गंधाता है दूरी से। आ दूरी खड़ा रहा, हमें लगे आए जिन। अरे का बोलत हा भैया, बस अजुबे त मंजन नाय कहे रहे है। चल सारे मलिच, गंधैया। सारे मंजन नाय करे रहा। वो सारे गंधाता है इतना कि जैसे सारे तू कबो मुँह ना धोते। सारे तोरे सामने अगर मच्छरो आई जाए तो वो मर जाए। हम ना जाब। ई दुपहरिया में जात रही, क्रीम पाउडर पोत के। आ जात रही, त रस्तवा में वही सुरती खाए लागे। हम एका देखे है, हम कहे, "एक बीरा हमहू खवाए दे," लेकिन हमका नाय खवाइस। अब जब तक ये हमका सुरती ना खवाए, हम एका डील ना छोड़ब। ई कवन चुरैलिया? ई सुरती भी ना पकड़ लिहिस। अरे भैया, खवाए देत्या भैया उत्या हियाँ से। जाके तहीं खवा देबे। हम ना जाब। ना जैसे चुपचाप से तै खड़ा रहो, ना खवाए के बातो। हे जा देवी, जा तू जे केहू हुआ, तू जा हियाँ से चली जा। हम तोहरे आगे आपन दोनों हाथ जोड़त ही, चली जा देवी। हम ना जाब, ना जाब जब तक कि हमका सुरती ना खवाए। सारे डगरहवा, तै कुछ करबे? चुपचाप से सारे खड़ा होइके तै तमाशा देखत अहा। अरे भैया, बस तू देखा, हम अबहीं 1 सेकंड मा हम ई भूत पिचास चुड़ैल चुड़ैली परेत परेतिन जे के होइहैं भाई, सब भाग जइहैं। बस तू जा, एक ठी चमड़ा क चप्पल ले आवा और एक ठी लाठी लावा। अबहीं हम इनका भगाए देत भाई, 2 मिनट मा भगिहैं ये। ले बे, जौन मन होए ते तौन कर, बस एका जल्दी से ठीक कर। बताओ, जाबे कि ना जाबे? हम ना जाब, हम ना जाब जब तक कि हम सुरती ना खाई लेब। अबहीं तू हमरे मार के आगे फुर्ती के साथ भगबू, तो तू सुरती कभो न मंगबू। अच्छा, जात ही, जात ही, जात ही भैया, जात ही। बस एक दाई, एक दाई भैया, हमका एक बीरा खाली खवा द्या, हम चली जाबे। अरे राम हो, बहुत मारे बाई, पता नहीं कौने जनम के बदला लेहे बा हमसे। चार लात खाई के तू ठीक होइ गऊ। तोहार ई भूत परेत सब भाग गवा। ए डगरवा, आज से तो हमसे जिन बोले। आज से सारा रिश्ता खत्म। एका कहा थिन भूत भगावे के निंजा टेक्निक। भैया रे, वीडियो कैसे लाग? नीक लाग? नीक लाग होए तो वीडियो ना लाइक कइ देहा, और चैनलवा अगर अभी तक सब्सक्राइब ना करे हो तो सब्सक्राइब जरूर कइ लेहा। ठीक है, तो भैया मिले थे फिर एक दूसर के वीडियो मा, बहुत ही जबरदस्त वीडियो लेके।